मचिया ना बैठी कौशल्या सिंहासन राजा दशरथ, सिंहासन राजा दशरथ हो। राजा हमरे गुना गुनवा कई साध घुनघुनवा हमका चाही, घुनघुनवा हमका चाही हो। रानी तू तो हयू हो, रानी तू तो हयू जनम बाझिनिया, घुनघुनवा कावा करबऊ, घुनघुनवा कावा करबऊ हो। हरे यतना बचन सुनी रानी तौ महल भीतर गई हो। रानी गोड़े मुड़े हो, रानी गोड़े मुड़े ताने ही चदरिया, तौ सोमई धौराहर, तौ सोमई धौराहर हो। हरे बहिरे से देवरु आए, महलई भीतर गए, महलई भीतर गए हो। भौजी कवना संकट तोहरे जियरा, तौ सोवौ धौराहर, तौ सोवौ धौराहर हो। देवरु तोहरे भैया हो, देवरु तोहरे भैया बोलेला बिरहिया, मैं सोऊं धौराहर, मैं सोऊं धौराहर हो। भौजिया का मुठा हो, भौजिया का मुठा चौरा लई लियतिउ, तू सूरजू मनौतिउ, लालना तोहरे होइहैं, बाबुआ तोहरे होइहैं हो। हरे आठे महीना नावा बीतल, कि होरिला जनम लिहले बबुआ, जनम लिहले हो। रामा द्वारे पई हो, रामा द्वारे पई बाजला बधैया, आंगना उठै सोहर, आंगना उठै सोहर हो। अरे बड़की दुलहिन, गाना बजाना में तो मान लिया करे तो बहुत बढ़िया गावत हो। अरे अम्मा, हम काम करे में और गावे बजावे नाचे में बहुत तेज रहन। हाँ, विश्वास नाई परी अम्मा, अपने अम्मा हियाँ रहनी तो केहू के कौनो काम काज पर जात रहा, बरही छठी, मूड़न टूड़न, भागवत कथा, बियाह, कुछ होइ जात रहा तो सभे कहे, "जाओ बड़की बच्ची के बोलाए लाओ, जाओ बड़की बच्ची के बोलाए लाओ।" अब एक तो अम्मा महूक बड़ी और सौभाग्य से यहू का बड़ी हम, ठीक है, तो सभे हमही पूछत है। वहाँ देखो, देखो, दो जनी वहाँ बाटी। कौनो के पास सहूर नाहीं है, तो कौनो के पास सहूर हुआ। अब बोली भाषा तो एकदम आर फार बोलत है कि मुर्दा बैठा हो तो उसको चला जाए। हे अम्मा, आपन आपन बुद्धि विचार जानू, बहुत समझाओ समझाओ थारी गई, काल डॉक्टराइन से झगड़ा कैली है। अब बताओ, ई लड़का की उचित हुए चाही? अब डॉक्टराइन बेचारा कुछ नाई बोली अम्मा, कुछ नाई बोली। वही है इतना कही कि दुलहिन चली आयो बिहान हमरे घरे। तो हम कहेन कि अम्मा हो, एनहन सैतिया छोट भरे एक दिन हुआ था, और लुप सती काम करो हो और खतम हो जाए। कहीं दुलहिन चली आयो हमरे ही, मसिनिया वाले खेतवा में बड़ा बेथुआ हो, उखाड़ लिहो, हमहू उखाड़े, तुहू उखाड़ लिहो। बस यही इतने करती कि मने हम्मे नाई कहिन, हम्मे नाई कहिन, एनहे पूछत हैं तो मने हम चुपाई मार लिहन, अम्मा कुछ नाई बोलेन। लेकिन नाई, इतना बोली बिसियड़ी तब से सुनाई ढारिस, इतना बोली बिसियड़ी सुनाई ढारिस कि अब काव कही अम्मा। नहीं, नहीं, करनी तो हमारा बात का अलग है ना, है करनी। अब है करनी रह गई ना, तो फोटो कौड़ी हम ना, जबकि फोटो कौड़ी दे दे। हाँ, बस। सोचत है, जाना मन सुबह में है ना, कि हम घर और खेत में हिस्सा मिले, दे देते भगवान जानी है, जे हमार करू क्या कहन देब। एक कुल्ला चाय पूरा ठंडी बीता देखा, लेकिन न सोचे सोई, छोलहटिया किलाव बनाए के दे दे। कौन कौन दलिद्दर घर पर हुआ दादा, हम देह ला रहन। वह दहिजरा पूत चंडुलवा का भगवती माई चला गए स्वर्ग, हमें छोड़ गए नरके महिया। ठीक है, चंडुलवा बात माने ना, तब हम भतार काटो बिटिया का देह को लेकर आए ना, कहल नहीं चाही, चूरा भोजन नहीं भेसरा दहिजरा पुतवा। अम्मा देखो, हम अपने नैहरो रहन, अपने अम्मा के नीक नीक बनाए बनाए खवावत रहन, और यहूँ आए हैं तो अपने अम्मा के नीक नीक बनाए बनाए खवाइत है। पकौड़ी, चाय, सीजन का जवन चीज हुआ था, मिर्चा, मिर्चौनी और अचार, नेबुआ का अचार, खटाई, मुरब्बा, कुल हम बनाए के धरे रही थे अम्मा। जैसे यहाँ बनाए के धरे, तैसे अपने अम्मो ही हम बनाए के धरे रहत रहन। अरे, जब हमार विदाई हुए लाग है, हमार बप्पा गिरा है खलौतान बेहोश, हमार दाई बेहोश, हमार अम्मा बेहोश, हमार चाची बेहोश, हमरे पड़ोस में हियाँ दादी एक जनी रही, वो बेहोश। सब कहाँ अब रहे जो विदाई नाई हुई, लेकिन नाई कहीं नहीं बात ही नाई भाई, विदाई कई दो। और ये सब तो रीत रिवाज हुए, सबका दुख दर्द हुआ था है। जवन केहन तवन केहन, ये बुढ़ंचा कहिया। अब ये मर जाए, क्या जाए, तो हमें ना पूछा बनाई कि पूछ ही लियाई। हाँ, ये हमें बहुत अगुवाई धई दिही बात है। बताओ, चीजें मैं आधा आध बांट के सबका दे दी तो कहे करे गई, हम ही अकेल रही, हम ही अकेल करब बरब। चाहे खाए पिए बूढ़ा, चाहे मर जाए, मने नीक नीक तो चाही। अरे ललका जिज्जी, बूढ़ा बूढ़ा और बड़की जिज्जी तो एक भई ही है शायद। भई है एक भतार काटो। हाँ, जौन बुढ़न चाहे कम नाई ही। देखी, देखी ना जाए कहू ना बुढ़िया से, नहीं तो चैलवे उठाई हमें मारे खातिर। हे मम्मी। लेकिन जब हमार जियत जिंदगी रह गया ना दखिनहा, तो बूढ़ा कहिया जवन घिन्नी घिसवाई दे कि काव कही, कह दे पटीदारी। सब करा हम अकेल नाई करब, लेकिन बूढ़ा देखत हो कैसन टन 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 बोलत ही, एक्का जबान पट नाई रहती। चार गारी हमें उठत, बैठत, सोवत, जागत, हमेशा हमें गरियौते रहत ही। हमरे बाप महतारी, हमरे भाई भौजाई, हमरे नैहर वालन के देख लिए तो कच्चे खाई लिए। या मम्मी। अरे मोटका जिज्जी बाटी, मोटका जिज्जी जितना कहत ही उतने बूढ़ा करत ही। और देखो ललका जिज्जी, तू जितना जितना हमें कहू उतने उतना हम किहन। जानू, और हमार साथ भाई छोड़ेउ ना। या मम्मी। चला जा दहिजरू पुतो ना पकड़ के थोड़ा आँख दे बस लेके मर जाबो। जानू, दलिद्दर हरामी कहूँ बैठल कर मौत नहीं होई जात कि मर जाए, अखमुन होई जाए। ऐसे नीक निर्बसिया रही, हमरे लड़के बच्चे न रहता हूँ ठीक, लेकिन ऐसा ना औलाद भगवान केहू को ना दिए। कहूँ ना बातचीत करे रहो। हे मम्मी, हे मम्मी, कचवाई जैसे कान के ढीढ़ हम जावत है। का होई गे, काहे रोवत है? बड़की जिज्जी बनाई है गोभी पकौड़ा, अब बूढ़ा गे बाटी खात बाटी, ये गए मांगे, बूढ़ा पट्टे से कह दी कि जाओ अपने महतारी से मिलो, जानू तो जिज्जी नहीं दे पाई, तो वह आए तो भनवा हिन्न हिन्न किए बाटे। अरे बुढ़िया थोर कारणी नाई है, दखिनहा, बुढ़िया थोर कारणी नाई है, ना उ मरी सा ना मरे के साथे गए, जानू थोर कारणी नाई है। और जब तक उ दुई तीन जनी मा से एक जनी खतम न कर दी तब तक मरी नाई उ। रोज करे रहती, रोज करे रहती, ऐसे देवरानी के अपने करे रहत रही, खाए लिस, मर गए देवरान, अपन हट्टा कट्टा सिलौटी बैठा ऐसे बैठे हैं, सबके धन हड़प लिस, जानू, छोटके काका के, बड़के बप्पा के, ठीक है, सबके धन हड़प के धरे है। बूढ़ा सारा जेवर धरे है बुढ़िया, बुढ़िया थोर चाप तरी है। तो पैसा नहीं दहिया बना है, देखत हो? अब भाई मार दे है एक हाथ तो हमरे सब ढमलिया को तनी दूर जाब। तो जिज्जी हो सुन लियो, आज वह ऐसन करती हैं। आज के 10 साल बाद, 5 साल बाद यह दहिया, यह जंगरा नाई रह जाई। जानियो, तब देखो का करे हमहू। हे मम्मी। दहिजरू पुताऊ तो चला जा, नाई तो हम पकड़ के मुड़वा में चकुल दियब। अच्छा हे दखिनैया, अब चली देखा जाए बूढ़ा का करती हैं। मम्मी चलो पकौड़िया देवाई दियो। जाओ चौराहे पर से समोसा लेके खाई लियो, नहीं जाओ चौराहे पकौड़ी खाई लियो, जानो। हमार गलती कौनो नाई रहत, तब मैं बोलत बाटी ने। तू होई भगवती मोई रही कोई चली जाए। जा मरा, हम जाई तो बड़की अम्मा से कह दिया, बहन नहीं क्या किया, तू नहीं झगड़ा करे करती, प्लान करती है। रहे दे, रहे दे, दखिनहिया, रहे दे, रहे दे, रहे दे, ना मार, रहे दे। वो हिकाना होई गया है। नहीं, हमार जिज्जी रुक जाओ। आज हमें ना मारी डारा वही लागे, छोड़ बनाई। अरे हम सबको ना भीख मंगाई है, तो हम असल फलाने को बेटिया नहीं। जितना सबका जबान चला था ना, उतना हमार डंडा चली। बाप रे दादा, बताओ हमार, ये पावर खाना में सब दुश्वार कह रही हैं। अपने बाप हियाँ से ले ले आए नहीं हैं। सोचा भोजा नहीं बहन बाटा के भोजा दे दे, लड्डू दे दे, गाँव बताए दे, यही तो आज बस पहले नहीं करत है, हम जबान अंदर कर दिया। चुपाई मारो अम्मा, नहीं तोहार तबीयत खराब होइ जाई, तुहा खाना नहीं मिली। ई बताओ, हम तुम्हें चाय पकौड़ी जौन कहत हो तौन छान वान के देई थे, छान छून के खात ही हो, ओकरे बाद देखो खाना चढ़ाए हई। मने हम बाटी चाहे केहू दिहै, चाहे केहू ना दिहै, जानी हम अपने सास के सेवा करब। हमरो महतारी अपने सास के सेवा किहे रही, और हमें सिखाए के पठाइस रहा कि अपने सास के सेवा किहो, बच्चा पटीदारी ना किहो। देख ले दुल्हन, देख ले हम, हम इनका दोनों जने का ना भीख मंगाई है, तो हमरो बात ना तू जान ले हो। हाँ, यह जबान रहेगा दोनों जने का, तो रक्षण का यहाँ से रही है। नहीं सुनो बूढ़ा, हम का वैसन कई ढारेन, कवन ऐसन काम हम कई दिहन कि इतना बुरी होई गयन? पहली बात तो सुन ले, हम तोसे बात नहीं करू थे, तोसे बात हम नहीं करू थे, और हम तोसे बात कर पाए तो का जबान बहुत तेज है। जब है फलाने से, जे दहिजरू पुताऊ तक अपने मुंह बैठाइन है, तो ओकर माई बनी घूमत है, जब वही से बात करे। सारा नहीं बड़की जिज्जी चढ़ावा हुआ है, सारा बड़की जिज्जी चढ़ावा, कुल अकेले धरे के मारा। सुनो हे दा ललका, जबान संभाल के बात किहो, जबान संभाल के बात किहो, एक बात तू जान लियो, नहीं हमसे बेकार के हुआ ही नहीं, हम कुछ बोली तो ना आया हुआ, तो तुम्हारे मुंह चढ़ी जाती हो। अब बड़की दुल्हन तो चुप रहो, बड़की दुल्हन तो चुप रहो, हम बात, इनका सबका जितना चिल्ला को, जितना छटपटा को छटपटा ले, अरे नहीं जुल्फा के साथ है, ये नहीं दखिनहा को ना दुर्गत कर दिया हम, तो हम हुआ से फलाने बिटिया नहीं। नाहीं अम्मा, देखत बाटी कैसे हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटी है। हम तुहे का सिखाए पढ़ाए दिहन? तू हमार सास हो, हम तुहे कुछ सिखाए पढ़ाए पाइबे? लेकिन नाहीं, ये इल्जाम कैसे लगावत है? और जब इल्जाम लगावत है अम्मा, तो अब हम यानी के सबका नाहीं दिया भाई दिया अब। हाँ, एक बात तू का जान लियो, चाहे हुए महाभारत और चाहे हुए कत्ल। अब हम तो कोई बोलत रहे हो, गरियावत रहे हो, ना तो भरा पन्ना बोल चुका ना रोडवा पन्ना, तहार जरा नाहीं भरा, वहाँ से तू यहाँ चली आयो। ऐसे अन्ना से नहीं बोलत रहन जानू, हमहू का उल्टा भूजो, बहुत भूजो, हमार सुख से अनाज ना खाए देत रहू जानो। दौड़ दौड़ नैहरे, दौड़ दौड़ नैहरे, दौड़ दौड़ नैहरे, कान के सतान नैहरे, बाचा कहानी होत रहा, कुछ जाती आवती रहू तू। नहीं, नहीं, अब तो दोनों जन जाओ, तोहरा दोनों जन जाओ, और जौन कइ पाओ, तौन कइ लिहो, नहीं अपने बाप को बुला लिहो। देखो अम्मा, हम कुछ नाई बोलित बाटे, न बड़की जिज्जिया के हम गलत सलत कहन बाटे, और न हम तुही कुछ बोलित बाटे। नहीं, नहीं तो साथे रहता ना, तो पास भई है, ऐसा बात नहीं है। तो जाओ, वहीं साथे रहो, और वहीं लिहो।